देखी का खाना पानी बनावे का है, चली खाना बनाई लेई। जेठानी जी हमार चली गई नैहरे, उनके अम्मा के तबीयत खराब होई गए। अब घर के कुल काम हमही का अकेले करे के परी। कौनो बात नाई, वैसे भी कहाँ बड़की जीजी नैहरे ओहरे जाबे करत ही। अब उनके अम्मा के तबीयत ना खराब होत तो कहाँ जाती बेचारो। झाड़ू तो लगाई लिहे लगभग, अब चली खाना भी जल्दी से बनाई दी। सासू अम्मा गई ही खेते, अब अइहैं भुखाने। सब्जी तो कुछ बा नहीं, का बनाई? अरे मैया, ई तो जेठऊ आई गइन हमारे, सर पे हमरे पल्लुओ नाई बाटइ। अरे जेठ जी, आई गवा गे जिज्जी का छोड़ के उनके नैहरे से? हाँ, हाँ, तोहरे जिज्जी का छोड़ आयन। अम्मा कहाँ बा, नाई देखात ही? जेठ जी, वो अम्मा खेते गए हैं। छोटका भैया हमार कहाँ बा ऊ? अरे जेठ जी, कहाँ होइहैं, कहाँ? कहूँ कोने तरे बाग बगीचा में बैठ के ताश पत्ता खेलत होइहैं, उन्हें कामे का बाटे? भूख प्यास लगी तब घर के याद आई, तब अइहैं जब भूखइहैं तब। आप उन्हें काहे नहीं समझावा जात है? हाँ, उनके मेहरारू लड़के हैं, कमइहैं धमइहैं नहीं तो आगे कैसे चली? हाँ, ऐसे ताश पत्ता खेलिहैं तो गाड़ी घुसकी? तू ससुरा खाली खाए खाए मोटान जात बाटे, काम के ना काज के बाटे, दुश्मन अनाज के बाटे। समझाई था ओका, बोली था कि बम्बई दिल्ली चला जाए, अपन कमाए धमाए आवे। हाँ, सही कहत बाटू, लड़के बच्चे होई गए तो कमाई तो चाहबे करी। अउली भर हम उनके पुरियाई कमाई कमाई के, हमरो तो मेहरारू लड़के हैं। हाँ, तो उहे जेठ जी, उन्हें भी समझे के चाही ना। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, हम समझाई देबे। खाना पानी जाइके बनाई लो जल्दी से, भूख लाग हमरे। जेठ जी, साग सब्जी कुछ बाटे नहीं, तो अगर कुछ ले उते तो अच्छा रहत। अब हम कहूँ ना जाब, हमरे थका लाग गा है, जौन भी बा घर में उहे बनाओ। ठीक है जेठ जी। अब मजा आई, मेहरारू त हमार गई मोटकाऊ नैहरे अपने माई लगे। अब भयवा कभी हमार भयवा कहत बाटी भेज दियो बम्बई, भाई भी चला जाई और मेहरारू तो हइये नाई बाटी कान का बाई। अब तो हमार रास्ता एकदम क्लियर बाटे अपन भयवा पटावे का है। हमें हमार भयवा ना बहुत पसंद बाटी, का करी, हमें देखते एक हाथ के घुघुटवे काढ़ लिया थी, देखा ही नाई पाई था वका हम। चली तनी आराम कइली, खाना पानी होई जाई तब खाब। अरे मलकिन, ई कौन सब्जी बनाई दिहू आलू टमाटर का? और कोनो सब्जी नाई रहा? जेठ जी का राज में आलू टमाटर का भी मिल जात बाटे। तहार राज रही ना तो हमरे सब भूखे मर जा, भूखे। ना एक पैसा कमाए के ना धमाए के, मेर मेर के खाली खाए के चाहत है का तू है? देखत है अम्मा, देखत है, एका कौन मेर बोलत बाटी हम्मे? अब हमार खाब पानी निहारी। अरे हम नाई कमा धमात हई, तो भैया तो कमा धमात हईन, आए पुरियावत हईन, घर चलावत हईन, तो कौन जरूरी बाटे हमें कमाए माए का? अरे भैया का अधीने अब कब तक रहबो? भैया भी मेहरारू लड़के हईन कि नाई हईन, खर्चा बर्चा उनका लागत है कि नाई? अरे यहाँ नाई तोहार कोनो काम धंधा चलत बाटे, तो बम्बई दिल्ली चला जाओ, जाओ अपन वहाँ पे कमाओ धमाओ, शादी ब्याह कराई दिहन, घर बसाई दिहन, तब का तोहार खर्चो उठाई? हाँ छोटका भैया, बड़का बेटवा सही कहत बाटे। यहाँ नाई तुहे कोनो चीज समझ में आवत बा, काव करी काव नाई, तो बम्बई या दिल्ली ढाई लियो। शादी ब्याह होई गए, मेहरारू वाला होई गए, कल के और तोहार फैमिली बाढ़ी तो कमैबो धमैबो नाई तो कैसे गाड़ी घुसकी तोहार? बहुत अच्छा बा, जेठ जी से हम कह दिए रहन और जेठ जी एन्हे बोलत बाटिन। हाँ, अब इनके माथा टनकी ना तब जइहें कमाए। ठीक है भैया, तब आज बिहान में हमार टिकट निकलवाई जाओ, हम चला जाई था बम्बई, जाई वहीं कमाई उमाई अपन। आज बिहान का अगोरत बाटे, हम आज के ही तत्काल टिकट निकलवाई दी था तोहार। हाँ, पहचान वाला बाटे टिकट वाला एक ठो, उसे हम टिकट निकलवाई दी था तोहार, तू जाओ। ठीक है भैया। अच्छा तो भैया, अब हम चली था, ख्याल रखो सबका। हाँ, हाँ, हम तो घर पे हइये है सबका ख्याल रखे खातिर, तू अपन ख्याल रखो, टेंशन ना लियो, घर के मेहरारू लड़कन के महतारी के केहू का, एकदम मन लगाए के काम किहो। हाँ बेटवा, खाए पिए के भी ध्यान दिहो, खाबो पीबो तब तो मेहनत कर पइबो। हाँ, हाँ, अम्मा जरूर। ठीक है, ट्रेन में बैठ जाओ तो फोन किहो, और जब पहुँच जाओ बम्बई तब फोन करके बताई दियो कि पहुँच गए, ठीक? अरे 10,000 रुपया राही का खर्चा वर्चा, और पहुँचते थोड़ी ना तोहार नौकरी लग जाई, और खायो पियो अपन, जब नौकरी लग जाई तब फिर अपन कमायो धमायो। ठीक है भैया। सासू अम्मा, ए टिफिनिया पकड़ाई दियो, उन्हें रास्ते में उनके खाना बाटे, अम्मा पैक कर दिए है। लाओ दुल्हन लाओ। ले बेटवा, तोहर मलकिन टिफिन उफिन बनाई के पैक किया है, रास्ते में अपन खाए पी लियो, लिया। ठीक है मलकिन, ध्यान दियो अपन, जल्दी आइब। हाँ, ठीक है। चला दुल्हन, अब का रुआवत बाटे? जौली नाई कमात धमात रहे तौली के परेशान रहू कि कमात धमात नाहीं। अब गए कमाए तो का रुआवत हू? चला अपन काम धंधा करो, चला। हाँ सासू अम्मा, चलो करी थे काम। जा सरहू, जा, जैसे कमाए कमाए के तोहरे परिवार का हम खियावत हई ना, वैसे हम फायदो उठाइब। तुहू का सोचबो कि हमार बड़ा भाई रहीन। चली अब काम पे लग जाई। एक हफ्ता बाद। इतना महंगा महंगा, इतना सुंदर सुंदर साड़ी लेके आए ही ना अपने भैया खातिर, ऐसे अब ओका लालच धरा धराई के हम अपने ओर खींचब। हमार भाई ओकर शौक पूरा नाई कर पावत बा ना, हम करब हम। ऐसे हम मेर मेर का सामान, जेवर पात, साड़ी, कपड़ा, पैसा कौड़ी कुल देब कुल। हाँ, जानो अपने ओर हम खींच लिए अपने भैया का। बोलाई अब ओका पानी का बहाना। छोटकी, ए छोटकी, तनी एक लोटा पानी ले आओ तो। हाँ, लाई थे जेठ जी। ला, लाओ, जल्दी लाओ, प्यास लाग है। ये निचवा रख दी थे जेठ जी, ले लियो आप। अरे छोटका, तार हथवा कितना सॉफ्ट बाटे, कौन साबुन लगावत हियो? अरे, अरे जेठ जी, ये कैसन हमें छुए का कोशिश करत हो? अरे, अरे, इतना का हड़बड़ात बाटू? पानी लेत रहन, छुई दिहन तो का होई गए? अरे, आप भुलात हो का? हम आपके भैया होई, भसुर हो हमार भसुर। हाथे में से पानी दानी नाई देवे के चाही, ना छुए हुए छिड़के के चाही। ये अच्छा नाई होत है, दूरे दूरे से रहा करो हमसे, हाँ। काहे दूरे दूरे रही? हम इंसान नाई होई? सुना, ई घुघुट उघुट ना करा करो, ई घुघुट उघुट हटाई के रहा करो हमरे सामने। जेठ जी, ई कैसन बात करत बाटो? मने आप हमार भसुर हो, जेठ हो, तोरे सामने हम घुघुट ना करी, हाँ, सर पे पन्नू ना लिए, ई कौन मेर कुल बतुआत है आओ? देख छोटकी, हमें कुल मालूम बाटे, छोटका भैवा हमार तोर पूरा शौक वौक नाई पूरा करत बा ना, लेकिन अगर हमरे कहे में चलबू, हमरे अथू में रहबू ना, तो तहार हम पूरा शौक पूरा करवाए। जौन तू चाहबू ना, उ लाए लाए के हम तुहे दियाबे, खाली बस तू हमरे अथू में रहा। जेठ जी, दूर रहो हमसे। शरम हया कुल धोए धाए पी गए हो का? अरे तोहार छोट भाई के मेहरारू होई हम मेहरारू। हमार मर्द चाहे हमार शौक पूरा करे और चाहे ना करे, तोहार फर्ज नाई होत है ई कुल में बोले बतुआए का, समझो? हम अपने आदमी से बहुत खुश हई। देखा, देखा, हम कितना महंगा महंगा साड़ी लेके आई तोहरे खातिर। 5000 के नीचे कोनो साड़ी नाई बाटे। इतना महंगा हमार भाई तुहे साड़ी पहना पाई? कबो नहीं पहना पाई। तू कहत हई, तू हमरे कहे में रहो, हम तुहे कुल चीज तोहर शौक पूरा करवाए। पगलान बाटू का? ई का करत हियो? मारत बाटू हमें तू साड़ी से, वो हमरे इतना महंगा महंगा। पछताबू, पछताबू एक दिन हमरे कहे में नाई आवत बाटू जौन। तुहे काली भगवती कलकत्ता वाली हंगावत लइके चली जाए। जेठ हो तू, हैं? जेठ हो तू हमार? अरे जेठ के नाम पे कलंक हो, कलंक। हमार आदमी नाई बा घरे, बूढ़ा नाही, तहार मेहरारू नाही, तो तू हमें छेड़त बाटे, हमें लालच धरावत बाटे, अपने लालच में दई के हमें फंसावत कोशिश करत हो। हम फंसे वाली मिसी मेहरारू नाई है, समझो कि नाई? हमें धन दौलत और साड़ी कपड़ा महंगा महंगा हमें नाई चाही। हमार सबसे बड़ा ना इज्जत है, इज्जत, हमें इज्जत चाही। 4000, 5000, 10,000 के जौन साड़ी लेके आए हो ना, खुद पहिन के नाचो। नचनिया का जनी कहाँ का है? आइन हमें लालच धरावे, हमार आदमी घरे नाई बाय, कम पैसा कमात है ताव। कौनो बात नाई, आज नाई बिहान तो तू पटबे करबू। हम कोशिश अपन जारी रखब, हार थोड़ी ना मानब। अरे सैया, घर ही हो का? अरे बाप रे बाप, ई हमार मलकिनिया कहाँ से टपक पड़िस दादा? का भा सैया, काहे नहीं कुछ बोलत हो? हरियन मुँह कइके काहे खड़ा हो? अरे मालकिन, अचानक आई गयू? तू तो कहत रहू महीना दिन रहबे, हमरे अम्मा के तबीयत खराब है, तू तो एक हफ्ते में चली आयू। काहे, खुशी नाई भे का? एक हफ्ते में चली आयन हम लौटि के। बहुत खुश भयन मलकिन, तुम्हें देख के, तुम्हें याद करत रहन। कैसन झोरा वोरा लेके खड़ा हो? अरे मलकिन, कहत नहीं है कि तुम्ही कभी हम याद करत रहन। उ का है ना, तोहरे खातिर साड़ी लेके आयन है, साड़ी दिवाली में पहिने खातिर, तो उहे याद करत रहन कि मलकिन हइये नहीं होती तब खुश होई जाती। अरे तो इतना काहे हड़बड़ात बाटे? जैसे लागत है सड़िया खरीद के नाई, चोराए रह के लेके आए हो, इतना डरान हो। अरे मलकिन, ऐसे काहे बोलत हू? इतना पैसा कौड़ी हम कमाइत है, हम चोराए के लेके आई भला? तो हमहू कहत हई। लिया मलकिन, लिया, देखो कितना सुंदर सुंदर साड़ी लाए हई। चला ठीक बाटे, अब बाद में देख लेबे। छोटकियो खत्ती लाए हो कि नहीं, कि खाली हमें ही खत्ती उठा लाए हो? चार पांच ठो बाटे, अपन ही मिलजुल के ले लिहू। ठीक है। ठीक है मलकिन, हम चली थे काम में, हाँ, अपन फिर देखो सुनो अपन देवरान जेठान। हाँ, हाँ, ठीक है। अम्मा कहाँ हैं? अम्मा खेते गए बा शायद। ठीक है। सासू अम्मा, ए सासू अम्मा। ये का भे दादा, हरदम मर्दे के मुहान रहा थी, हरदम बिलबिलात रहा थी। जौली के यहाँ रहा, तौली कमात नाई बा, कमात नाई बा। अब शहर बाजार चला के कमाए, तो यहाँ माई बैठ के बिलबिलाती हूँ। सासू अम्मा हो। का मुहान बाटू सासू अम्मा का, हैं? का मुहान बाटू? जब देखो तब बिलबिल बिलबिल रोते रहा थी मर्दे खातिर। अरे मर्द गए बा दुई पैसा के लालच में बाहरे कमाए धमाए, तो तुहे तो अच्छे से यहाँ रहे के चाही। करो, खाओ, खियाओ, खुश से रहो, हैं? ई नाई कि भगवान से मनाई दनाई कि हमार मर्द बाहरे गवा, अच्छे से रहें, स्वस्थ रहें और खूब पैसा कमाए। तब बिलबिलात ही न जनी काव। बोलवाई ली पीरन का मुँह देख देख रही है, मुँह देख देख पेटवा भरी नाई सबका। सासू अम्मा, हम उनके नाते नाई रोवत हई। अब काहे रोवत हिउ? सासू अम्मा, जौन जेठऊ हइन तहार बड़का बेटवा, वह हमरे साथे ऐसन करत हिन ना कि अब बताई दे तो दांत तरे अंगुरी दबाइबो। का करत बाटे हमार बड़का बेटवा? सासू अम्मा, का जानी कहाँ से जेठ जी आइन, पानी मांगिन, हम पानी लेके गएन, नीचे धरते रहन, तैसे हाथ हमार लब्ब से पकड़ लीन। कहतिन करत ही बूढ़ा, हैं? बोल। बड़की जिज्जी, विश्वास किहू हमार, हमार विश्वास किहू बड़की जिज्जी, हम झूठ नाय बोलित है। तोर आदमी जौन है, हमार जेठऊ, हमरे साथे बदतमीजी करत हिन, बदतमीजी। तोर देवर बबुआ बम्बई गए हिन कमाए, अपनो नाई है, हम्मे अकेल घर में पाई के ना फायदा उठावत रहिन हमार। अरे छोटकी, होशो हवास में है कि नाई है कि पौआ उआ चढ़ाए बाटे, बोल? हे बड़की जिज्जी, हम कौनो पौआ उआ नाई ढकेले हई, एकदम होशो हवास में हई, होशो हवास में बोलित है। जेठ जी साड़ी लेके आ रहिन महंगा महंगा, हम्मे फुसलावत रहिन, कहतिन देखो ई खाली शुरुआत बाटे, साड़ी लेके आई, अगर हमरे कहना में रहबू तो कुल चीज तुहे लाई लाई के दियाबे, तोहार पूरा शौक पूरा करबे हम। हे माँ, माता जी, तू हमरे मर्द के ऊपर इल्जाम लगावत बाटिउ? जौन मर्द पराई मेहरारू के ताकत नाई, उ अपने घर में भयो के साथ इतना गलत करी? कब्बो नाई। हमार मर्द ना खाली हमसे प्यार करत है, हमसे, बहुत करत है, तो तुहसे कैसन ऐसन छेड़खानी कर सकत ही? हम कब्बो नहीं विश्वास कर सकतन। हमें पूरा भरोसा बा अपने मर्द पे। उहे त बड़की दुल्हनिया, उहे त हमहू कहत हई। हमार बड़का बेटवा का इमे संस्कार हम नाई दिए हई। हमार बेटवा बहुत शरीफ बाटे। अरे खोट तो एकरे में बाटे, एकरे में। मर्द तनी चला गया बाटे बम्बई कमाए धमाए ना, दुई पैसा के मनई होई गा बाटे, तो सोचत ही काहे हम केहू के गुलामी करी, अलगे रही अलगे। इही नाते ही कुछ षड्यंत्र रचत बाटी, भतार काटी जुल्फैया गोरहर की। सही कहत बाटू सासू अम्मा, एकदम सही कहत बाटू। अरे कभो आँखी तो देखे नाई रही मर्द के कमाई, तनी देखे लागी ना, चार पैसा कमाए लाग मर्द ना, तो सोचत ही अलगे रही अलगे। ऐसे हुए अलगे, इही नाते हमरे मर्द के ऊपर इतना बड़ा लांछन लगावत ही। बड़की जीजी, ऐसन कौनो बात नाई है। हमरे मर्दे के जौन तू बदनाम करत बाटू ना, पड़ गयो घर परिवार के मेहरारू, आन घर के होतिउ ना, तब मार मार के ना सुधार देतन उन्हें, बेहोश कर देतन, बेहोश कोमा में चली जातिन, लेकिन पड़ गयो परिवार। लेकिन दोबारा कुछ बोलिउ ना, तो हम बर्दाश्त नाई करबे। दुइया थप्पड़ मारब, कोमा में चली जाबू, अपने आप के फिर पहचान नाई पैबू कि हम के होई, समझ लिहू। अरे दुल्हनिया बड़की का ओकरे मुँहे लागत बाटे, चल, चल ते आपन काम कर, ओकरे मुँहे ना लाग। हाँ सासू अम्मा, चला। नाई विश्वास होत बाटे केहू के हमरे ऊपर, सबके लागत है कि हम झूठ बोलित है। अब हम कैसे कही, कैसे कही, कैसे बताई हम? देखो, केहू से कहे सुने से कुछ हुए वाला बाय नाई। हाँ, केहू तोहरे बाती के विश्वास नाई करी, तो यही नाते कहत हई, मान लियो हमार बतिया, मान लियो कहे, आई जाओ हमरे कहे में। नतिकारा का जनी कहाँ से टपक पड़त है। फिर कैली हुई एक हाथ का घुघुट्टा, हैं? ई कहत हई ना कि घुघुट उघुट ना काढ़ो, हमें नाई पसंद बाटे। काहे नहीं मानत हू बतिया हमार? नतिकारू, चला जा यहाँ से, नहीं तो मार के तोर खोपड़ी हम फोड़ देबै, समझो कि नहीं? आहा, इतना गुस्सा, गुस्से में भी बहुत खूबसूरत लागत हू। ई आपन खटिया खड़ा करो, उ चिनगाड़ू नहीं कर, तुम्हें भगवती माई लेकर चली जाए। जा, जा, चाहे जैसे कहबू, केहू तोहार विश्वास नाई करी, एक ना एक दिन तू अइबू हमरे लगे। हाँ। चाहे केहू विश्वास करे चाहे ना, लेकिन हमार परिवार, हमार आदमी तो विश्वास करी। हम ही लागे फोन कइके उन्हें सारी बात बताई थे। हेलो। हाँ मलकिन, का हुआ? बोलो जल्दी से, काम में जाए लेट होत बाय। काम में जाए बाद में, पहले हमार बात सुनो। का सुनावत बाटू, बोलो। हमें अकेले छोड़ के चला गयो, हमरे साथे बहुत गलत होत है। का गलत होत बाटे? अम्मा अगर दुई बात कुछ बोल देती तो बर्दाश्त कइलियो, तो का गलत होत बा तोहरे साथे? अरे तोहार अम्मा कुछ बोलत ही तो का हम पलट के जवाब दीत है? बर्दाश्त करीत है ना, तोरे भौजियो के, तोरे अम्मो के, सबके बर्दाश्त करीत है, लेकिन अब की जौन हमरे साथे होत बा ना, वो बर्दाश्त के बाहर है। का होत बा तोहरे साथे अब की? तहार जौन भैया हैं, हमार जेठाऊ, वो हमरे साथे बदतमीजी करतिन, हमें छुए छाए के कोशिश करतिन, फुसलावतिन, कहतिन, "ई लेके दिया, वो लेके दिया, अगर हमरे कहे में रहबू तो।" बताओ, वो जेठ हुए, अरे जेठ के नाम पे कलंक हुए, कलंक। ई का कहत है रे? हमरे राम जैसे भाई के ऊपर इतना बड़ा इल्जाम लगावत बाटे, सोच समझ के बोल। देखा, तू तो हमार विश्वास करो, अरे अम्मो नहीं विश्वास करत ही हमार, तोहर भौजियो नहीं करतिन। अरे तू हमार परिवार हो, परिवार, तू तो विश्वास करो। विश्वास करे लायक रही तब ना विश्वास करब। हमरे भाई के ऊपर ना पूरा भरोसा बा। राम जैसे हमरे भाई के तू इतना बड़ा लांछन लगावत बाटियो। अरे वो तोहार राम जैसे भाई नहीं, रावण है, रावण, समझो? अरे वो तोहार भाई हुआ तो हमहू तो केउ हुई तोहार? अपने मेहररुआ के नहीं सुनबो का? सुने लायक रही तब ना सुनब, ई फालतू बात हमसे ना कर। अच्छा, तू की फालतू बात लागत बाटे? ठीक है, ठीक है, हम जहर माहुर खाई के मर जाब ना, तब तोहरे समझ में आई, जाने कि नाई? अगर 2-3 दिन के अंदर नाई आयो ना, तो हम कुछ कई लेब, एका जान लियो। हमरे नाई जाए के बाटे बम्बई दिल्ली, यही कुछ करो धरो, हमरे दोनों जने मिलके करा जाई, लेकिन तू छोड़ के हमें ना जाओ। अच्छा चल बौरा मत, हम 2-1 दिन के बाद टिकट निकलवाइत है और आइत है, हम फिर देखी त का मामला है। हाँ ठीक है, आओ। एक हफ्ता बाद। सेनोरिटा, ए हमार सेनोरिटा। हे, हमें एनोरिटा सेनोरिटा ना कहो, हम तार एनोरिटा सेनोरिटा नहीं होई, समझ्या? अरे अरे, गुस्सा ना करो, जाइत है हम बजारे, तो हम कहें चली अपने सेनोरिटा से पूछ ली, कुछ खाबू? चाउमीन उमीन, पानी पूरी, खोंचा वंचा, कुछ खाए बा तो लेके आई। नहीं, हमें कुछ नहीं चाहिए तोहार लावा, हमें तोहार लावा कुछ नहीं खाए का बाटे। अब चला जा यहाँ से, नहीं बे झड़ुए से हम मार देब बाबा, तुहे का जान लिहाओ। अच्छा, एक चीज बताई जाओ, बताई जाओ का खाबू? हाँ, इतने प्यार से पूछत हई, कुछ तो बोल दियो, कुछ तो बोल दियो कि ये खाब ले आओ। ऐसे नहीं मनबो, रुक जा। अरे, तो तोहार इतना हिम्मत, तू हमें झाड़ू से मारत हियो? अबहिन कहाँ हमार हिम्मत देखे हो, अबहिन तो खाली झड़ुए से पाए बाटे हो। जो तो और हमें परेशान करबो ना, तो लतवन मुकवन कचर देब तू हैं। बाप रे दादा, काली भगवती के रूप ले लिया थी भैया। अरे दादा, अरे दादा, अब नाई तो अब बना, ई छोटका भैया हमार कहाँ से आई गए? ए भैया, ई कुल का सुनत हई हम? का सुने रे भैया तैं? ए भैया, मेहररुआ हमार फोन कइके बन्ने रुआवत रही, कहत रही कि भैया ऐसे ऐसे हमरे साथे करत हिन। हमरे तो नाई विश्वास होत है, लेकिन का करी भैया, ई कुल का हुआ है, सच्चाई का बात है? अच्छा, तहार मेहरारू फोन कइके भड़काए दी हमरे खिलाफ, सच्चाई जाने चाहत बाटे बाबू, तो बताई था हम तुम्हार सच्चाई। तहार जौन मेहरारू हई, तोहरे जाए के बाद ना आन मर्द से नैन मटक्का करत हिन। जौन पड़ोसी में छगन लाल के बेटउआ नाई बाटे, और जौन अखियावा जौन तिरछा ताकत है कसारा खान बाय जौन, उहे दिनों रात आवा करत है कौनो ना कौनो बहाना मार के घर में। हाँ, और नहू बैठी रहत ही ओकरे लगे, कबो चाय बनइहैं ओकरा खत्ती, कबो प्याजी पकौड़ी बनइहैं। अगर हम कौनो काम बोल दिए तो हमार छछाए जात ही, छछाए। उहे एक दिना हम बोल दिहन है कि का करे आवत है हमरे घरे, एका कहि दो कि ना आवा करे, हमें नाई पसंद बाटे। तो कहत रही कि आई, चाहे तुम्हें पसंद हो चाहे ना पसंद हुए, और ज्यादा हमरे पीछे पड़बो तो अपने मर्दे से हम फोन कइके ऐसे ऐसे कहि देब तोहरे खिलाफ। देखो, कहत रही और सही कहि दिहिस तू से। जौन कुछ भी तुहें भड़काइस है ना हमरे खिलाफ, ई कुल झूठ हुए। अरे, अपना ओकरी बाटी और हमें फंसावत ही। अच्छा, ऐसन बात है, तब तो हम कही कि हमार राम जैसा भाई ऐसे कैसे कह सकत है? खोट इनके अंदर बाटे और इल्जाम हमरे भाई के ऊपर लगावत ही। कहाँ है इन्हें, चली था बताई था। हाँ, जा भैया, जा, जा मार पीट ओका अच्छे से, तब उ सुधरी। सुधरे वाली मिसी नाई बाटी, और बिना मारे तो छोड़े ना, जा। हाँ, हाँ भैया, जरूर मारब इन्हें हम, बिना मारे तो छोड़ब नाई, इन्हें तो आज मार के भरा मरचा बनाइब। चलो, इनहू से रास्ता क्लियर कइ लिहन। हाँ, अब जब कूटी जइहें मर्दे का हाथे, कुल ओर से रास्ता बंद होइ जाई, तब लास्ट में हमरे लगे अइहें। हाँ। कहाँ गए रे? निकल घरे मिसी। अरे स्वामी, आई गया हो। अरे, अरे, ई कैसन हमें मारत है यो? मारी ना तो तहर आरती उतारी। राम जैसे हमरे भाई के ऊपर तू इल्जाम लगावत हो, जबकि तोहरे अंदर खोट है। बोल, बोल, उ कौन लड़का हुआ जौन आवाला हमरे ना रहे पे? कौनो लड़का उड़का नहीं आवत है तोरे ना रहे पे। ई कुल झूठ हुए। हम जौन कही त काहे नहीं विश्वास करत हो? तहार जौन राम जैसे भाई ना, राम जैसे भाई नहीं, रावण हुए, रावण। अरे मैया रे मैया, अरे केहू बचाओ हमें। फिर बोलबे, बोलबे हमरे राम जैसे भाई के ऊपर इतना बड़ा कलंक लगइबे ते, हैं? इतना बड़ा भाई हमार, हमें इतना सहारा देत है, पैसा कौड़ी कमाए कमाए खियावत है, ते उही के ऊपर इल्जाम लगावत है इतना बड़ा, का चाहत है आखिर ते? कुछ नहीं, कुछ नहीं हम चाहित है, हमार विश्वास करो खाली बस, हम झूठ नहीं बोलित है। हो देवर बबुआ, ई तुहे भी फोन कई के बोलवाई लिहिस का? हैं? अब ये देख ले तोहरे मेहरारू का हाल, बताओ, हमार मर्द एक एक पैसा इतना मेहनत कई के कमात है और तोहरे लोग के खियावत जियावत बाटे, इहे दिन रात देखे खरती। अरे भौजी, हम माफी मांगित है एकरे तरफ से, ये एकदम से नालायक होई गा बाटी, नालायक। का करी, हमहू ऐसे परेशान होई गा हई। अरे, एका ले जाके नैहरे छोड़िया, छोड़िया ही जाए रहे। नहीं, नहीं, हम कहूँ नहीं जाबे। हम साबित कई के रहबे कि हम झूठ नहीं बोलित है। हम नहीं जाबे कहूँ। साबित करिहैं, साबित। जब ऐसन कोनो बतिये नहीं बा, तो का साबित करबे रे ते, हैं? अबहिन जौन तोरे सबके अखिया पट्टी बनान बा ना, हम खोलब पट्टिया, जरूर खोलब, हाँ। हमें मारत है ना, पछतावा हो। चल अम्मा, एकरे चक्कर में ना पड़। चल कुछ खाना पानी बना हुआ तो परसो हम खाई, भूख लाग बा हमरे। 2 दिन से हम कुछ खाए ना हई। हाँ देवर बबुआ, चलो नहाए धोए लो, खाना निकाल दी तो खाई लियो, चलो। जाओ, भूखान हो ना, जाओ एक थरिया खाई लियो, फिर पसरो। आज तू ही नीक होते हो ना, तो तोहरे में भगवती के लूटू, ई जेठवा हमार ना अपने चिकनी चपोटी बातों में ना सबके फांस लिहे बाय। सब अखिया मून के ओकर ऊपर भरोसा करत बाटे कि ऐसे नाई कह सकत है, लेकिन अब बस, बस बहुत होई गए। अब ज्यादा दिन नाई रहि गए बाटे इनके पर्दाफाश करे में। अब हम करब। जेठ जी। अरे, ई कैसन आज बिना घूघुट उघुट के, हैं? कहूँ पट तो नाई गए, नाई तो हमें देखते ही अखात के घूघुट काढ़ लियत रही। ए हो, का इतना सोचत है, आ इतना काहे चौंका है? इहे तो चाहत रहे हो ना तू, तब उहे तो हुअत बाटे। चाहत रहो कि हम ऐसे बिंदास रही तोहरे साथे, तो ऐसे ही रहब अब हम। तो अच्छा लागत है ना कि हम घूघुट उघुट ना काढ़ी, तो अब आज के बाद हम घूघुट ना काढ़ब। हमें मालूम पड़ गया कि आप हमें कितना प्यार करत है। हमहू धीरे धीरे आपसे बहुत प्यार करे लाग है। सही में? सही कहत हू ना तू? तब मने और का हम झूठ कहत हई? सही कहत हई, सही। यही नाते देखो, बारहो व्यंजन हम तोहरे खत्ती बनाए के लेके आए न। सुबेरा में भोरे में उठे न, हम कहन कि बनाइब आज हम इन्हें खत्ती। देखो, तोहरे मनपसंद के कुल खाना बनाए ही आज। लेकिन ऐसे तू आए बाटी, मलकिनिया हमार अम्मा भैवा हुआ कहाँ हईन? हाँ, तो हमरा वो डर लागत है, लेकिन डरात डरात लेके आए ही। अब खाई लियो, और अगर हमसे मिले के बाटे, अच्छे से खुल के बात करे के है ना, तो घर के पिछवारे जहाँ सोहिना कुल पेड़वा बाटे, वहीं आयो संझा के, ठीक है? वहीं खूब अच्छे से खुल के बात करा जाई, ठीक? अरे बाप रे बाप, ई तो मिले कहत बाटी, मजा आई गया, मजा। का कहत हो, अइबो कि नाई? ये तू बुलाओ और हम आई ना, जरूर आइब, जरूर। कै बजे तक आवे के बाटे? उहे सझौ 4-5 बजे तक। ठीक है, तोरे खातिर हम कुछ गिफ्टियो लेके आई, ठीक है? हाँ, अब तू ना देखत कैसे हम तुम्हें रानी बनाई के रखब, रानी, जौन तू कहबू तौन तुम्हें हम लाई लाई दियब। हाँ, खाली बस एक बार मुंह खोलबू ना, तुरंत हाजिर। हाँ, हाँ, ठीक है, भुलायो ना, शाम के 4-5 बजे तक आ जाओ, ठीक? ठीक है। एक खाना वहीं रख दी थे, खाई लियो, हम जाई थे। ठीक है, ठीक है, खाई लिया। आज तो मारे खुशी का ना, आज दुई थरिया ऐसा खाब हम। बड़की, ए बड़की दुल्हनिया। हाँ, अम्मा। दुल्हन, कहा थे संझा के 4 बज गए, आओ चली खेतवा में, चली धनवा वनवा कटाई लियाई। हाँ, हाँ, अम्मा, हम आही वाली रहन, आपके बोलही कि आओ चल चला जाए, टाइम हुआ तब बाटा है। चला दुल्हन, चला, 6 बजे तक आई जावा जाए, 2 घंटा काट के। आओ, चलो, देर ना कराओ। ठीक है सासू अम्मा, चलो। हे सासू अम्मा, बड़की जीजी, रुको। का हो रे छोटकी, पिछवा से टोकत है, तोका मालूम नाहीं बाटे का? केहू कहूँ जात है तो पीछे से नाहीं टोके के चाही। अरे बड़की, एका कुल मालूम बाटे, लेकिन ई बेशरम होई गा बाटी, एकदम से बेशरम। चाहे जौन कहिलो सासू अम्मा, हमें कौनो नाहीं दिक्कत बाटे, चाहे जौन कहो, हमें कुल बर्दाश्त है। लेकिन आप दोनों से हाथ जोड़ के विनती करीत है, एक बार, एक बार खाली हमरे कहे में आई के ना, बस अब 4, 4:30, 5 बजे तक ना वही घर के पिछवा आई जाऊ, जहाँ सोहिना के पेटवा बाटे ढेर कुल है। आज हम साबित कइ देब अपने आप के कि हम कितनी झूठ हई और कितनी सच हई। आज बड़की जीजी का ना जेठऊ का हम पर्दाफाश करीत है। अगर तनिको भर, रत्ती भर हमरे ऊपर भरोसा होई ना बड़की जीजी, तो आई जाऊ, आई जाऊ। आज हम तोहार मर्दे के करतूत कुल हम देखाई दीत है कि हम झूठ बोलीत है कि सही। सासू अम्मा, बड़की जीजी, हाथ जोड़ीत है, आई जाऊ अब 5 बजे तक। फिर शुरू होई गए तोहार फालतू बकवास। इतना मार खातू मर्दे के हाथे, तब तू नहीं सुधरत हियो। चाहे जौन समझो बड़की जिज्जी, लेकिन एक बार हमार कहना मान लियो, एक बार खाली आई जाओ, आई जाओ, ओकरे बाद पूरा सच्चाई आई जाई सामने, दूध के दूध और पानी के पानी होई जाई। ठीक है, ठीक है, चल देखी थे, देखी थे ते कितना सच्चाई बोलत बाटे। आई, आई 5 बजे, ठीक है, चल। ठीक है सासू अम्मा, बड़की जिज्जियो का ले आयो तब। कि दुल्हनिया, कहूँ नहीं जाए के बाटे आज खेते वते। रोज रोज के चिक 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 ई जौन किहे बाटी घर में बवाल ना, आज निपटाई देवा जाए। सही कहत बाटू सासू अम्मा, ये जौन हमरे मर्दे के पीछे हाथ धोए के पड़ी बाटी ना, आज ये ना इनके मुंह पे खपरी लागी, खपरी। हाँ, तो केकरे मुंह पे खपरी लागी, उ तो पते चली वक्त आई तो। ये तो है नहीं हमरे स्वामी, अब इन्हें फोन कई के ही बोलवावे के पड़ी, कह दी आई जाओ 5 बजे तक। चलिए इन्हें फोन कई दी। आज यह घूघूट हटाई है ना, तो तोहार पूरा चेहरा हम देखन है, कतनी सुंदर ही। अच्छा, तो बिना देखे कैसे हमें इतना माने मुहाए लागे हो? ऊ कहा है ना, प्यार अंधा, लूला लंगड़ा कुल हुअत है, तो उहे हमरे साथे भया है। हमें शुरुए से हमार मेहरारू नहीं पसंद रही, हमें तू पसंद रही, तू। सासू अम्मा, सुनत बाटू तहार पुतऊ का कहत बाटिन? हाँ दुलहिन, हमरा तो अखिया के पे विश्वास नहीं हुअत बाटे कि कुल हम सही में देखत हई। हमें पूरा विश्वास रहा कि एक ना एक दिन तू जरूर मान जाबू और हमरे कहे में अइबू। और देखो आज उहे दिन आए, बहुत अच्छा किहू जौन तू हमरे कहे में आई गयू। अब देखो हम तुहे कैसे रानी बनाई के रखी थे। कैसे बनाई के रखबो रानी, हैं? कैसे? तुहें महंगा से महंगा साड़ी, कपड़ा, गहना गुरिया कुल तुहें पहिनाई ओढ़ाई, रानी बनाई के ऐसे रखब। और रोज तुहें ले चलब घुमाई टहराई, पिक्चर उच्चर देखाई, होटल में खाना आना खियाई, तहार हर एक शौक पूरा करब हम। लेकिन ई कैसे होइ सकत है? तहार मोटकी जौन मेहररुआ बा ऊ? ओका मोटकी का तो हम तलाक दे दे, तलाक। हाँ। अरे मोरे मैया, मोरे दादा हो, ई कुल सुने से पहिले हम बहिर काहे ना होई गन सासू अम्मा? अरे भौजी, ई हमार राम जैसा भाई नाई तो रावण निकल गए, रावण। अहि रे बाप रे बाप, हमार मेहररुआ कहते रहि गए कि हम सही बोलत हई, गलत नाई, लेकिन हम विश्वास नाई किहन। अरे बेटवा, बड़की दुल्हनिया, अपने लोग से बहुत बड़ा गलती होई गए, जौन छोटकी दुल्हनिया का विश्वास नाई करा गए। ई नदी गाड़ा इतना छिनरा बा। सासू अम्मा, अब हमसे नाई बर्दाश्त हुआ बाटे। अब तो बिना हम इन्हें मारे छोड़ब नाई, मार के इनका कपड़ा परा फोड़ देब। तलाक दिए हमें, हमें तलाक दिए ये मोटकी होई हम, हम शुरुए से नाई पसंद रहेन इन्हें। अरे मलकिन। मलकिन? कैसन मलकिन तहार? हम तो मोटकी होई ना, तुहें तो शुरुए से नाई पसंद रहेन ना, तलाक दियबो हमें, हैं? हमें तलाक दियबो? छोटकी हमें कुल बतावते रहि गा है, लेकिन हम नदीगाड़ू तोहरे ऊपर विश्वास करत रहेन कि हमार मर्द हमरे सिवा केहू के नाई ताक सकत है, लेकिन तू अपने भाइयों का नाई छोड़े। अरे भौजी, भौजी मारो रमणवा का। हम इन्हें राम समझत रहेन, राम, कि हमार राम जैसे बड़ा भाई हैं, ऐसा नाई कह सकत हिन, लेकिन ये तो रावण निकल गइन, रावण। हमरे मेहररुआ का हरण करत बाटिन। मार दुल्हनिया मार, मार के खोपड़ी का फोड़ दे दहिजरा पूत नदीगाड़ा का, मार, मार, मार मेहर बसवा का, मार। अरे मलकिन, अरे मलकिन, हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ा गलती होई गा मलकिन, माफ कर दिया, हम आए, हाथ जोड़ी थे। माफी लायक नाई हो भैया तू, बिल्कुल माफी लायक नाई हो, तुम्हें माफ नाई कई जाई। अरे हमार भैया, हमें माफ कर दे, माफ कर दे, हमसे बहुत बड़ा गलती होई गा भैया, हमें माफ कर दे। हमहू ऐसे गिड़गिड़ात रहन, रोवत रहन सबके समनवा कि हमरे बतिया के विश्वास करो, लेकिन जौन तू अपने मीठी मीठी बातें में सबका उतारे रहो ना बोतल में, केहू विश्वास नाई करत रहा हमार। देखे स्वामी, आज देख लियो ना अपने भाई का करतूत, हम झूठ नाई बोलत रहन, हम सच बोलत रहन, सच। हमें इनके सच्चाई सामने लावे के रहा, यही नाते हमें ई कुल प्लान बनावे के पड़ा है। इन्हें हम अपने अथु में उतारे हैं, झांसे में, यहाँ पे लेके आए हैं, ताकि तोरे सबके जो नाकी पर पट्टी बना बा ना, वो खुल जाए, खुल। हाँ मलकिन, हम बहुत गलत किहन तोहरे साथे, जौन बिना सच्चाई जाने तुहें इतना मारन पीटन, तोहरे ऊपर भरोसा नाई किहन, विश्वास नाई किहन तोहरे बाती का, हमें माफ कर दो मलकिन। हमरे तो विश्वास नाई होत बाटे बहिनो कि हमार भाई हमरे मेहरारू के साथे ऐसे कइ सकत है। हाँ पतोहिया बच्चा, हमहू का माफ कइ दे। अगर तोर बात हम मान लिहे होतन, त ई नदीगाड़ा केतना मन नाई बाढ़त। दुलहिन हो, हमें माफ कइ दे, तोरे बाती का हम विश्वास नाई किहन। अरे सासू अम्मा, कहाँ से विश्वास करबू? ई जौन पट्टिया पढ़ाई दिया रहा हमन का पट्टिया, वही पट्टिया में हमरे सब बही गए रहन, बही। भौजी, छोड़ा ना, छोड़ा ना इन्हें। इतना मारा, इतना मारा ना कि जिंदगी में कभो केहू के मेहरारू का नजर उठाए के देखा ना, और देखा ना तो खाली बस अपन बहिन का नजर से देखा। ठीक कहत बाटे देवर बबुआ, ऐसन इन्हें पट्टी पढ़ाई, ऐसन मार मारब ना कि हमरे सिवा ये केहू का नजर उठाए के देखिए नहीं, और देखिए तो सब खाली बस अपन बहिन के नजर से देखिए। कहो का कहत है, देखबा? हाँ मलकिन, हाँ, गलती होई गा, हमसे बहुत बड़ा गलती होई गा, माफ कइ दे तोहरे लोग हमें, हमें माफ कइ दे, आइंदा ऐसन कौनो गलती नाई करबे। तोहरे सिवा हम केहू के नाई देखब, और देखब तो खाली बस अपन बहिन के नजर में देखब, हमें माफ कइ दे, हमसे बहुत बड़ा गलती होई गा, बहुत पाप किहन हम। छोटकी, हमें माफ कइ दे, माफ कइ दे छोटकी। हे अम्मा, हमें अब बिल्कुल यहाँ घर में नाई रहे के बाटे ई भाई के साथे। हमें अपने मेहरारू के लइके ना हम जाइत है बम्बई, वहीं रहब इनके लोग से दूर। हाँ बेटवा, हम नाई रोकब, नाई रोकब बेटवा, लइ जा, लइ जा अपन मेहरारू, चाहे बम्बई रख, चाहे अलगे बिलगे यहीं कहूँ रह, लेकिन लइ जा, जा, जा बेटवा, जा। चलो मलकिन, चलो, कपड़ा लत्ता पैक करो और आज के आज हम बम्बई चली थे तुहें लइके, चलो। ठीक है स्वामी। बहिनिया, एका लइ चल खटिया में बांध के मारा जाए। चल, चल एका पकड़ के लइके चल, चल। ठीक है सासू अम्मा, चला।